दिल में दर्द सा जगा है, कांटा सा कहीं चुभा है, मोहब्बत ये नहीं तो क्या है? हो, दिल में दर्द सा जगा है, कांटा सा कहीं चुभा है, मोहब्बत ये नहीं तो क्या है? ओहो हो। रातों को जगाया, ओ, रातों को जगाया, नींदों को उड़ाया, मेरा दिल भी चुराया है। उस लड़के पे दिल आया है, जिसने मुझे सताया है, उस लड़के पे दिल आया है, जिसने मुझे जगाया है। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। पित मात स्वामी सखा हमारे, हे नाथ नारायण वासुदेवा। राधे कृष्णा, राधे कृष्णा, राधे कृष्णा, राधे कृष्णा। हरे राधे, हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा, हरे राधे। कहाँ जात ही अम्मा? पुजवा कइ के आइ गयो, चइया हमहीं रखे न, चइया चनवा बनाई के कि अम्मा जब पूजा से उठिहैं तो खाइ पी लेइहैं। अरे हमार बिटिया, एक ठी तुही तो हुआ ख्याल रखत हू। हाँ, और सुबेरे सुबेरे भगवान के नाम ले लेत हू, मन खुश होइ जात है। और एक जनी हमरे बिटिया रानी है, वो फिल्मी दुनिया में जियत ही खाली, वो सपना में जियत ही। अरे ये रिंकिया, रिंकिया रे। का हो अम्मा? हाँ, का हुए? अरे रिंकिया, तेहू कुछ सीख ले, हाँ, अपने बड़ी बहिन से सीख ले, तेहू तनी भगवान में ध्यान लगाए लेवा कर। हाँ, अगर भगवान के वत्थु में तू इंटरफेयर करबू, भगवान के वत्थु में इंटरेस्ट लेबू, तब्बे भगवान तोरे जिंदगी में इंटरेस्ट लेइहैं, नाई तो नाई। हाँ, यही के नाते तोहार एक्को चीज बनत नाई। आ हमरे बिटिया के बड़की कुल काम बनते चला जात है। हाँ, ऐसा नहीं, हमार तुलना अम्मा केहू ना देवा करो, केहू ना देवा करो। हमें भजन कीर्तन नाई करे क है। हाँ, हमें सधुआइन नाई बने क है, हमें कुछ करे क है। हमार हीरोइन बने के सपना है, जानू, हम हीरोइन बनबै। हाँ, इनके खान नाई हम हाउस वाइफ बन के रह पाइब, जिंदगी भर बनाए खियाए नाई पाइब। ओहो, इतना ऊंचा ख्वाब, चली है हीरोइन बने। अरे, वहू खातिन करम करे के चाही, कर्तव्य करे के चाही, तहार वहू में नाई उहो पैबू। हाँ, अभिन तहार रिजल्ट निकला है 10 कई, पता चला है थर्ड डिवीजन पास भई भई। और हमरे बड़की बिटिया के देखो, इंटर में रही, फर्स्ट पास भई, फर्स्ट। अरे कुछ सीखो, इससे सीखो। ऐसन है ना, हमें इनसे कुछ सीखे के जरूरत नाई है, वही अपना सिखाओ और सीखो। हाँ, हम अपने आप में सक्षम हैं। हाँ। का रे रिंकिया, ऐसे अम्मा से बतियाए चाहे, तूसे बड़ी होई अम्मा, तनको इज्जत नाई देते? ऐसा न देखो दीदी, तू अपने काम से मतलब रखो, हम अपने काम से मतलब रखी। जितना तहार महतारी हो, उतने हमार महतारी हो। जौन तहार मन कहे तू कहो, जौन हमार मन कहे हम कहब। हमरे काम में बिल्कुल दखल अंदाजी ना करा करो दीदी, जान लेवा करो। वैसे तुम्हें हमरे हर काम से जलन हुअत है, हर चीज से हमरे जलन हुअत है। अच्छा, उ तो पता है कि केका जलन हुअत है। अब्बे दोनों जनी के दुकानी पे लई जाब तो जौन एका पसंद आई, उहे तुहू पसंद आई। हर चीज जौन एका पसंद आई, उहे तुहू पसंद आई। बेचारी बचपन से आज तक सेक्रीफाइस करत चली गए तोहरे लोग के पीछे। हाँ, बड़ी बहिन हुए और सोचत है हमार छोट भाई बहिन सब खुश रहे, लेकिन तोहरे सब संतुष्ट नाई रह सकते। तोहरे लोग के आदतिये नाई है कि मिलजुल के बांट के खाई और एकता बनाए के रही। तोहार दीदी हो, तुम्हें इससे बोले के चाही। अरे रहे दो अम्मा, इनके मुँह ना लागो, कौनो फायदा नाई है। ये आज तक बहिन के दर्जा बड़ी नाई रही तो आज कब दी है? ये ऐसा नाई दे पाइन, कहे तुम्हें बचपन से, तुम्हें सब ज्यादा मानत है, हम्मे कम मानत है। हाँ, कुल जगह ही तोहरे ही नाम होई, कुल जगह ही तोहरे ही नाम होई। निशा, निशा, निशा कुल जगह ही होई। हमार कहूँ नाम नाई रहत, यही नाते हमरे गुस्सा लागत है। आ तुम्हें हमसे जलनो हुअत है। अबे कहा दीदी यस करी वस करी तो तू मना कई देबू। गलत करबू काम तो मना नाई करब, हमरे हिसाब से करबू तो काहे मना करब? हमरे हिसाब से आज तक तू कमावे नाई किहू कौनो, तो हम कैसे का करब? ऐसा में हम जाइत है पढ़ाई करे, हमें कोई डिस्टर्ब ना करी। जब हमार मन कही तब खा पियब, जब मन कही नाई खा पियब। हम छत पे जाइत है, हमें कोई डिस्टर्ब ना करी। का होई बहिनी एकर, का होई? हमरे तो बहुत टेंशन है। अरे अम्मा, कुछ नाई होई, कुल सही होई, जाए दो का। है छोट होए, नहीं जिद्दपना छोट लड़िकन के अंदर हुअत है, जाए दो, कौनो बात नहीं। कुल जगह ही इन्हीं की बड़ाई होई, इन्हीं की बड़ाई होई। निशा यस तो निशा कामकाजू है, तो निशा यस है, निशा वस है, निशा पढ़े में तेज है, निशा डांस करे में तेज है, तो निशा के सिलाई आवत है, निशा के ई आवत है, निशा के ऊ आवत है। कुल जगह ही इन्हीं, इन्हीं, इन्हीं छाए रहत हैं। हाँ, लगबे नहीं करत हमार बहिन हुए। ऐसे ना बहिनी, जाइत है हम ना, और जाइत है हम तनी बाजारे में कुछ सामान लावे के रहा, कुछ लावे के हो तो बताई दियो। अम्मा कुछ नाई लावे के है, अम्मा छोटकी से पूछ ले ओकरा रिंकिया से। ऊ भगार काटी ओकरे मुँहे के लागी, हम तो ओका छड़ुआ छोड़ दिहन। हाँ, ओका जौन मन कहे तौन ओकरी, ओसे हम पूछे नाई जाबे। मुँह भर बोलत नाई, अब कुछ सोचा समझाई दी तो मुँह भर जवाब दे दिया था, ओसे के बोले जाई। हम्मे लागत है कि हम वहीं कहूँ पड़ी रहन, हम्मे उठाए लाए रहू है। या हम सौतेली बिटिया तो नाई होई, हमरे साथे इतना दुर्व्यवहार। सौतेली तो हमार बिटिया नाई, लेकिन हम सौतेली महतारी तोर जरूर बन गए है। ते हम्मे बिल्कुल समझे नाई कोशिश करते। हई ना ते हम तोरे मुँहे नाई लागी, जो आपन काम कर जौन ते करत है, हमार मूड डिस्टर्ब ना कर, हम जौन करत ही हम्मे करे दे। अम्मा छोड़ा हटाओ, मुँह ना लगाओ, छोट हो लड़िका हो, जाओ बजारे तू। सजी द्वारे पे घोड़ी तैयार है, मेरे बन्ने की चली बारात है। सजी द्वारे पे घोड़ी तैयार है, मेरे बन्ने की चली बारात है। उसके बाबा बुलाए गले से लगाए, उसके बाबा बुलाए गले से लगाए। बेटा द्वारे पे ठनगन ना करना, बेटा द्वारे पे ठनमन ना करना, तेरे बाबा का ऊंचा बड़ा नाम है, तेरे बाबा का ऊंचा बड़ा नाम है। सजी द्वारे पे घोड़ी तैयार है, मेरे बन्ने की चली बारात है। उसके पापा बुलाए गले से लगाए, उसके पापा बुलाए गले से लगाए। बेटा नाज नखरे मत करना, तेरे पापा का ऊंचा बड़ा नाम है, तेरे पापा का ऊंचा बड़ा नाम है। सजी द्वारे पे घोड़ी तैयार है, मेरे बन्ने की चली बारात है। उसके भैया बुलाए गले से लगाए, उसके भैया बुलाए गले से लगाए। भैया हंस हंस के सबसे मिलना, तेरे भैया का ऊंचा बड़ा नाम है। सजी द्वारे पे घोड़ी तैयार है, मेरे बन्ने की चली बारात है। उसके मामा बुलाए गले से लगाए, उसके मामा बुलाए गले से लगाए। बेटा कुछ ऊंच नीच मत करना, बेटा कुछ ऊंच नीच मत करना, तेरे मामा का बड़ा ऊंचा नाम है, तेरे मामा का ऊंचा बड़ा नाम है। सजी द्वारे पे घोड़ी तैयार है, मेरे बन्ने की चली बारात है। सजी द्वारे पे घोड़ी तैयार है, मेरे बन्ने की चली बारात है। बहुते सुकून लागत है, बहुते आनंद आवत है। अच्छा, जब हमार मन घबरात है, यहीं आके हम बैठ जाइत है थोड़े देर। अरे भौजी, यहाँ का करत हयू? हम गए हैं तोहरे घरे कुछ कामे से, देखेन यहाँ हयू। अरे ये बहिनी, हम यहीं आए रहन है, मना ओना घबरात रहा, एकदम बेचैन भय रहा है। हम सोचन लाओ यहीं बैठी ही, बैठा तुहू बैठा, अब देखा केतना अच्छा लागी। का बैठी भौजी, दिमाग खराब रहत है एकदम, बहुत डिस्टर्ब हम रहित है। का होई गे बहिनी, आय का होई गे? अरे भौजी, जनतू नाई रिंकिया के, ओकरे कान कौन धुन समाई गए बाटे। हमसे इतना नफरत करत है भौजी, इतना ओका हम मानित है, छोट बहिन हो, हमसे इतना जरत है, इतना नफरत करत है कि मन कहत है, का रे, उ पावे तो हमें जहर दे दे, पी ले, हम मर जाई। इतना हमसे नफरत करत है, ओका इतना हमसे नफरत बाटे। अरे बहिनी, बहुत जनी कैसे हुआबे करत है, बहिने बहिने में बताओ ले, अपने आपसे में बहिने बहिने में इतना पटीदारी, हम तो पहली बार ऐसे देखेन। आई बहिन बहिन में देखी त बहिनी, उ में लड़ाई, उ में लड़ाई करत ही, तुमसे लगबे नाई करत कि बड़ी बहिन हो तू। उहे तो भौजी, हमार कौन गलती बाटे? कहा थे सब बड़ाई करत हिन, बड़ाई करत हिन। अब बताओ, इनमें हमार कौन गलती बा? हमार कौनो गलती बाटे? अब घर भर के लिए हम खाना बनाई थे सबके मनपसंद। अब जे जौन कहा थे, महतारी बाप हूँ, शादी ब्याह हो जाई, अपने घरे चल जाबे, तो भौजी अभी न ना बनाई खियाई। आ ई दिन भर वही मोबाइल ले ली, देखी है, करी रील्स बनाई, यह करी, वह करी, पढ़े लिखे में दीदा लागत नहीं, तो उहे सब डांटत है, तो एकरे अच्छे के लिए, ये का लागत है कि सब हमार बुराई करत है। अरे ये बहिनी जाए दे, एक दिन तहार बियाह होइ जाए, चली जाबू ससुरारी, वहीं लड़ा करें। अरे भौजी, हम समझी नाई पाइत कि रिंकिया के हमसे कौन दुश्मनी है। हमसे कान कौन जन्म के दुश्मनी है इनके, हैं? इनके निशा के कि हमार कुल जगहिया बुरैया करत ही, घर के मनइन के हमरे विरुद्ध कइ दी या मोहल्लवन के मनइन के विरुद्ध करत ही। आज न यही पानी में ढकेल देती, मरी जाए, बवाल खत्म होइ जाए, तो हम ही अकेले रहबे तो हमरे ही नाम रही कुल जगही। हाँ। छलछलात पानी है, ऊपर यही में मरी जइहे, बची है ना। अरे राम बचाओ, हम पानी में गिरत हई, हम्मे बचाओ, बचाओ। अरे राम हो राम, ई कैसे होई गई? तो हमरे रिंकिया हुए। अरे बहिनी, भले हुए कूदियो नाई, बहुत नदी गहिर बाय, अब जे जाए तो बची नाई, रह दियो। अरे बचाओ, हम्मे, हम मरी गए, बचाओ। अरे बहिनी, हम आवत है रिंकी, तू परेशान ना होयू, हम तुरंत आई गए। अरे हम तुरंत आवत है बच्ची, तुरंत आवत है। अरे हम आई गए बच्ची, अब कुछ नाई होई, है कुछ नाई होई तू है। अरे दीदी, चलत है? हाँ भौजी, कुछ नाहीं भवा, एकदम ठीक ठाक है। पनिया में भीजी नाहीं, पानी गिरी नाहीं, भरी तैसे लइके चली आएन। अरे हमार बहिन हो छोट, हम जनवत ज्यादा मानित है। हम्मे माफ कइ दे दीदी, हम आए रहन तुहे ढकेले पानी में, हम अपने गिर गए। आज हम्मे हमरे गलती का एहसास होइ गई कि काहे तुहे सब इतना मोहात है। अरे हमार बच्ची, एक दाई तू कहि के देखे होतू कि दीदी जान दइ दो तो हम खुश होइ जाब, हम तोहरे लिए अपन जान न्यौछावर कइ दी। अरे बहिनी, पहली बार हम देखेन इतना बहिन बहिन में प्यार। दीदी, अब एस गलती नाई होई। हम्मे आज एहसास होइ गए कि तोहरे अंदर अच्छाई कूट कूट के भरा है। यही नाते तुहे सब मोहात है। तोहर मुँह देख के नाई, तोहर कर्म देख के सब मोहात है। हमरे अंदर एको गुण नाई है दीदी, एको गुण नाई है। तोहरे अंदर गुणे गुण भरा है। हम्मे माफ कर दे दीदी, हाथ जोड़ित है। अब कब्बो ऐसन गलती नाई होई, गलती नाई होई। तू बड़ी हो, बड़ी रहबू। आज तू ना होतू तो हम बचित नाई। अरे ये बहिनी, माफी ना मांगो, तुहे तोहरे गलती का एहसास होइ गए, ये हमरे लिए बहुत है। हम नाई समझ पाई कि काहे रिंकी हमसे इतना दुश्मन करत है। चलो बहिनी, जब से जागो तब से सबेरा। देखो भाई बहिनी, दीदी लोगन, बहिन बहिन के कामे आई। ये इतना नफरत करत रही, पटीदारी करत रही, लेकिन वही बहिन कामे आई। यही नाते कहतिन आपन अपने कामे आवत है। यही नाते अपने से बहुत समझदारी से रिश्ता रखे के चाही, जलन ईर्ष्या नाई रखे के चाही है। ईर्ष्या जितना आप लोग करिए उतना ईर्ष्या बढ़ते जाई। तो भाई बहिनी दीदी लोगन, दोनों बहिन पे है, दोनों बहिन का प्यार और नफरत और तकरार नोक झोंक देख के अगर अच्छा लगा हो तो हमरे चैनल के कमेंट करके जरूर बताइए, सब्सक्राइब जरूर करिए। जे ना सब्सक्राइब किए हुए तो चैनल सब्सक्राइब कर ली, अलग अलग एक नया नया वीडियो देखे के पाई। तो भाई बहिनी लोगन, जौन गलती होई क्षमा, और हमरे चैनल के सब्सक्राइब करें, सपोर्ट करें, हमार आपन आशीर्वाद बनाए रहें। आप लोग आशीर्वाद दिहे तब हम आगे बढ़ब। तो भाई बहिनी दीदी लोगन, हमार वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद। तो हम चलित है।